अब देखा अम्मा, लड़कन का बोलित है त तू डांटत हो, आ? ना पताइन, ना पताइन चारों जनी। अरे वाह बनवारी का अम्मा। हाँ, हाँ, उतरहा दीदी, आओ बैठा। उ का है ना कि हम हियाँ बैठे नाई आई, नाती नातिन हमें घेरे रहत हैं, हम सत्यार नाई है, हम बलौआ दिया आए रहन तुहें। उहे का है ना कि हमने नतिया के मूड़न बाटे, त बलौआ देइत है, चली आयु। अरे हुआँ बरम बाबा के थनवा पर जाके परी पूड़ी लपसी चढ़ावे खा काली माई के, और ओकरे बाद वहीं काली के थनवा मूड़न होई। भले बतायो, ठीक है उतरहा दीदी। ए अम्मा, चलो चल के खाना खाई लियो। तहरे देखी नाई परत बाटे हम कैसे बतुआई थी। अरे बतुआई लियो, ए बनवारी का अम्मा, बतुआई लियो। हमरे इतना तू बिजी करो ना है, हम 1 मिनट नाई टाइम पाई थी, नाती नातिन हमें परेशान किया रहती हिन। आ तू है का, तहार त दुई पतुआ बच्चा दिहिन, तहन बड़ा बड़ा होइ गइन घूमत हिन। आ एक ठो, एक ठो त अब यहू पतोहिया के तोहरे गेद गेदहरा होते, तू मूड़न करौतू, हमें बलौतू, हम आइत, बाकी तहार तकदीरिये कहाँ ऐसन बाटे। ए दादी, हगबै। रुक जा बाबू, रुक जा, चली थई। देखा तू हो बनवारी का माई, नाती नातिन का हगाई मुताई कराओ, वह तकदीर से हुअत है, बाकी तहार तकदीर ऐसन कहाँ। अच्छा, तो अब हम चली थई। आओ बाबू, आओ, हाली हाली चल। दैया रे दैया, ये नाती के मूड़न का बलवा दिया रही कि गोली मारा आ रही? ए अम्मा, केहू का बात ना सुनाओ, चलो चल के खाई लो खनवा। यतना सब बोली ताना मारत है, और गैड़ा महाराज तोरे असर नाई पड़त है। हाँ? बहुत असर पड़त है अम्मा, असर पड़त है, लेकिन का करी? हमरे बस का का है? हम भगवान के लेखा तो बदल नहीं सकित ना। ए अम्मा, अम्मा रे, ले अम्मा रुपया, हम आपन पूरा तनख्वाह हरदम तुहका दीत है, और फिर लेके आना है, फिर तुहका दीत है। लियो, एका रख लियो। का करी यह रुपया का? ई रुपया लेके हम का करी, जो हमरे अगवा कुल अन्हियार आए बाटे? हम तोसे कहित है, कहित है कि भैया रे, ई मेहरारू, ई मेहरारू तोका बच्चा ना दे पाई। त दूसर शादी कैले, दूसर शादी कैले। ए बचवा, हमहू चाहित है हमारे कुल लड़के बराबर रहें। अब दुई ठो का वंश चलत है, एक ठो का वंश ना चली, त हमें केतना तकलीफ लागत है। इतना कुली रुपया कमात हो झउआ भर भर के, केका खरती धरे रहबो? के तोहरे आगे पीछे बाटे? अम्मा रे, हम तोरे लगे आइत है त इहे कहि के हम्मा त दुखी कइ देते, इहे कहि के हरदम दुखी कइ देते। हम कहित है हमका शादी नाई करे के है, नाई करे के है, लेकिन तू मानत नाई हो। हम अपने मलकिनिया का तकलीफ नाई देवा चाहित है, एकर सौतन लायक का तकलीफ देई। हाँ। अब लियो अम्मा, लियो रुपया रख लियो, हम जाइत है काम से। जब्बे हम तुहसे शादी का बात करित है, तब्बे इहे कहि के टाल देता हो, मुंह मोड़ लेता हो। लेकिन हम तोहरे खातिर दूसर मेहरारू लाए के छोड़ब, तोहार दूसर शादी कराइब तो कराइब हम। ए अम्मा, ई कदम उठावे से पहिले हमरे मलकिनिया से पूछ लिहू। सासू अम्मा हमरे बहुत दुखीन, हमरे कारण बहुत दुखीन। लेकिन यह है कि सासू अम्मा हमरे मालिक का दूसर शादी कराए बिना रहिहैं ना, हम का करी? ए अम्मा, अम्मा हो, चलो खाई लो दो कौर खनवा, तब आओ बैठो ही। हम परन ठानित है, हम परन ठानित है कि आजे से, अब्बे से, अब यही घड़ी से एक बून पानी हम ना पियब, न एक दाना अन्न के खाब, जौले का हम बनवरिया का बियाह न कराई दियब। अम्मा तो तू खाबो पीबो नहीं तो हम ही सब कैसे खाए पी लेब? हमहू न पी पाइब, कबू न पानी खाना न खाए पाइब। ना खाओ, ना खाओ, भूखी प्यासी रह के मर जाओ, उहे बढ़िया। मलकिन, ओ मलकिनिया, मलकिन, ओ मलकिन। देखा डॉक्टर साहब, देखा हमार मलकिनिया बोलत ही ना बा। हम सनिया से मिला कि बेहोश परी ही। हम भागत भागत चला आएन तुहें बलाए लइके। देख लो का भवा बाटे। अरे बाप रे बाप, इन्हें तो अन्न पानी खूबिया होइ गए। मतलब का हो डॉक्टर साहब, मतलब का हो? अरे भैया, इन्हें हम देख के बताइ सकित है कि 4 दिन से ना दाना किहे ही, ना पानी पिए ही, एक बूंद पानी नाहीं पिए ही। 4 दिन होइगा हम कामे पर रहन, नाहीं आए पाएन, हमरे मलकिन का ई हालत होइगा। हमार आवाज सुन के जगिहैं जरूर, उठिहैं जरूर, चाहे जितना बेहोश हुआ। मलकिन, आ मलकिनिया, मलकिन, उठ जाओ, उठ जाओ, आ मलकिन। का हुआ? काहे तू हमें जगावत है, गोहरावत है? हम परी हन, परी रहे दिया, हमें मर जाए दिया, मर जाए दिया, हमें इतना ना मोहाओ। अब देखो भैया, तोहार मलकिन होश में आइ गई, अब देखभाल करो इनका, हमारे फीस दियो, हम जाइत है। ए डॉक्टर साहब, हम तोहरे दुकनिया पहुँचाए देब फीस तोहरे लगे। अबहीं हम बहुत टेंशन में हन, बाद में मिलब तुमसे, जाओ। ऐसन काहे बोलत हो, ई बताओ, काहे तू खाना नाहीं खायो, काहे पानी नाहीं पियो? ए जी, सुनो, तहार अम्मा तहार शादी करावा चाहती ना, तो हम ई सोचित है कि हाँ, हाँ, बताओ, का सोचत हो? तहार हर इच्छा हम पूरी करब। उ बात ऐसा है ना कि हमार एक ठे बहिनिया गूंगी है, जौन बोले नाहीं पावत, तो ओकर सगाई टूट गया है, नाहीं बोल पावत वही नाता से। कुछ भी केउ कहत तो ए, ए, आय, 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 ऐसे करत ही, वही नाता केउ शादी करे तैयार नाहीं है। तो हम ये सोचित है ना कि वही अपने बहिनिया से, वही गुंगिया बहिनिया से तहार शादी कराई दी। नाही, ई नाहीं होइ सकत है। हम दूसर शादी नाहीं कर सकित, तहार सौतन नाहीं ला सकित। देखो, तू शादी न करबो ना, तो हमार अउर तहरे अम्मा का दो तीन जिंदगी बर्बाद होई। हमरे सासू अम्मा आज 4 दिन होइ गए, उन्हों अनाज नाहीं किए बाटिन। वो परन ठाने ही कि जल्दी तहार शादी न करा दे, पानी न पिए, खाना न खाइए, तो ऐसन कुछ ना करो। ऐसी बात है? अरे बाप रे बाप, अब जौन तुहे ठीक लागे है मलकिन, तौन तू करो, अब हम कुछ कह नाहीं सकित। ठीक है, एकरे माने तू शादी के लिए तैयार है। एक खुशखबरी हम सासू अम्मा का सुनाइत है। चलो सासू अम्मा के लगे, हम अपने नैहरे जाइत है, वहाँ खुशखबरी दीत है कि अपने बहन के शादी हम अपने घर ही में कइ लेबे। आखिर में अंत से शादी कइ लेबो दूसरे घर का, वह हमार सौतन बनी, ऐसे बढ़िया हमार बहिनी ये रहा है। लियो अम्मा, अपन परन तूरो, लियो पानी पियो। ये शादी खातिर मान गई ना, मान, ये शादी करे खातिर तैयार बाटिन। ए अम्मा, हम सोचित है ना कि दूसर के मेहरारू हमार सौतन बन जाए, आवे, ऐसे बढ़िया हम अपने बहिनिया का ले आई ना, वही कन से शादी कराए दी। भले ई है कि हमार बहिनिया बोले नाहीं पावती, गूंगी है, तो का? तो हम बतिया कइ लिहन है अपने अम्मा जी से, बाबूजी से, कि बहिनिया के समझाए देना होई तो चली जा, बहिनिया के समझाए देबे कि आवे, हमरे मालिक से शादी कइ लिए। अरे तो एमा अटके वाली का बात बाटे, आ? मुँह में जबान ना है तोहरे बहिन के, इ तो सबसे सुंदर है, हमें का करे के है? ठीक तो है, किचकिच किचकिच तोहरे लोग लगाए रहत ही, भला किचकिचाई तो ना, है ला हम पानी पी, ला। हमें का करे के किचकिच सुन के, हमें तो चाही कि खाली हमरे बेटा का वंश आगे बढ़े। हाँ, ये हम देखा चाहित है, ये हम खुश आई। ता ए मटकी, जल्दी से जल्दी हमरे बेटा का शादी कराओ अपने बहिन से। ठीक है अम्मा, तू राजी तो सब राजी। अरे हमरे राजी भए से का हुआ था ना मटकी? हाँ, हमारे बेटौना राजी तो सब राजी। यही ना तो हम 4 दिन का भूख हड़ताल के रहन, हमारे बेटा का अब अकिल ठिकाने आवा। लेकिन माने का परी ये मटकी, तहू का माने का परी कि तहू बड़ी हिम्मत वाली है। आ? ऐसे आसानी से नाहीं के अपने मर्दे का दूसर बियाह करावत है। तोरे बहुत हिम्मत है, तोरे बहुत हिम्मत। हमरे कुछ भी हिम्मत नाहीं है अम्मा, हालात, हालात सब कुछ करावत है। लेकिन तब कौनो नाहीं, हमरे बहन के शादी कौनो नाहीं होता है, हम ही करा ले अपने घर में सबसे सुंदर है। ए बहिनी, केहू मजबूर के मजबूरी सब नाहीं समझत है। अब देखो, हमार हालात गिरा है, हमार मजबूरी केहू नाहीं समझत। हमार बहिन बोल नाहीं सकत, ओकर सब हँसी उड़ावत हिन कि ओकर सदिये नाहीं कहू होत है। अब वहू के सिरे मजबूरी है, लेकिन केहू नाहीं समझत। केतना जगह शादी बियाह तय किहिन, सब जगह, सब जगह रिजेक्ट होइ गए। हमरे बहिन का देखे मन दरिया लागत है। का करी? ओकर शादी करती त 5-5, 10-10 लाख रुपया सब दहेज मांगत हिन हमरे बाबूजी अम्मा जी। कहाँ से लइहैं इतना रुपया तब हमरे गूंगी बहिन के शादी करिहैं? कल शादी देखत हिन बात बनत ही, शादी टूट जात है अचानक मा, सब लोग बहुत हँसी उड़ावत हिन। ले आइब अपने घर मा अपने बहिन का, उ हमार सहारा बनी, हम ओकर सहारा बनब।